गड़िया पइहा। उठी जाओ नहीं त चुप्पे, अबे धनतेरस जागी जाई। का हो रे मोटकी, सबेरे सबेरे आफती मचाए है, सोवे नहीं दिया ठीक से। एक तो वैसे रात भरी मच्छर जौन है कि नोचिन, ना तो हियाँ मच्छरदानी लगवाइस ना कुछु, ऐसे ना परे रही। हमहू कहिया ये तना सोवाइस, आ ऊपर से मच्छर नोचिन, सबेरवा नींद आई। हाँ, तुमका सबेरे सबेरे, मने हम सबेरे से गोबर, कंडा, करकट, दूध भैंसी के लगायन, दुआर बहारियन, खरहरा लइके बसनो मंजवायन, छोटकी मंझली के साथे पूरा काम करवाए आयन। आ तुमका बस सबेरवा ही है। घड़ी देखे टेम हुए, घड़ी हुए तो टेम देखो, 11 बज रहे, 11। अरे तो 11 बज रहा मटकना, तो चाह पानी लाओ। अबे देखो तुमका हम चाह पानी सब हियाँ लइके तुम्हें खटिया पइहा दईत है। कुल्ला दतुन न करिहे, चाह पानी उठ भिनसारे कर लिया है। जा जल्दी से अपन कुल्ला दतुन करो, और चाह बनाई से छोटकी लइ लियो, पकौड़ी पियाजी बनी, खाई लियो, खाई चलो। बुढ़ंचा कहिन है कि जा धनतेरस के सामान खरीद लाओ जा दुई जने। तो चलो अपन साइकिल बग्घी सही कर लियो, आ पंचर वंचर पहले से बनवाई लियो, काहे कि जब जब हमका मार्केट करावे लइ जात तुम, जब जब तुम्हार साइकिल जरूर पंचर होइ जात है। तो ये लिए साइकिल अपन दुरुस्त करिके तब लइ चलो हमका बाजारे मार्केट करा लाओ चले धनतेरस में। का का लिए क धनतेरस में यहाँ? ज्यादा रुपया उपया हमें लगे नहीं, 500 रुपया है, जौन शॉपिंग वॉपिंग करे के होए कर लिहो। देखे बहिनी, मने 500 रुपया में बहिनी का हुआ धनतेरस में? पूजा पाठ के सामान लाई, झाड़ू वाड़ू लावा जाई, बासन भड़वा कुछ लावे जइहे कि ना लावे जइहे, मिठाई सिठाई आई। मने आउ तोही का कतने रुपया चाही? हर साल धनतेरस में यहाँ बसने भड़वा खाली दियात हो, अब की हमरे लिए कुछ लाई दिया। मने धनतेरस में यहाँ अपनी अपनी मेहरियन कहिया कऊ झुमकी गढ़ावत है, कऊ ब्यासर गढ़ावत है, कऊ करधनी वरधनी बनवाई दियात, कऊ पायल बनवाई दियात, पौजेब बनवाई दियात, सोने के कंगन बनवाई दियात है। मने तुम खाली 500 रुपया में धनतेरस करवार हो। अरे हमही खातिन कबो कुछ सोच लिया करो, कबो कुछ गढ़ाई दिया करो। देखे बहिनी, देखे संजू पांड्या बहिनी, बताओ मने इतना खर्चा घर परिवार में, यहाँ इतना लंबा परिवार है, अब इनका हम झुमकी ब्यासर कहाँ से गढ़ाई के दई? तोहे केतनी अकिलिया हम देई बुढ़ऊ, तोहे केतनी अकिलिया, तोहे केतनी अकिलिया हम देई बुढ़ऊ, तोहे केतनी अकिलिया। एक दिन काहे ना हमई गंगा नहवाई दा, एक दिन काहे ना हमई तीरथ कराई दा। तू तो तलवा में जलवा डराया बुढ़ऊ, तोहे केतनी अकिलिया हम देई बुढ़ऊ, तोहे केतनी अकिलिया। अच्छा चलू, ज्यादा अकिलिया दिए के हमका जरूरत नहीं, नहीं, इतना तो हमें दिमाग है, अकिल अकिल लगाए। चल तोहका मार्केट करा लाई, चला। आज झिनकू का बापा चला, चला हमका देवाला चला कुछ 10, 5, 15 हजार का सामान। या मोटकी धनतेरस मा चूना लगाई दिहिस, चूना तगड़ा वाला। ये झिनकू का बापा, टेम ना लगाओ, चला जल्दी हाली से उठा, सोनरवा के दुकान पर बैठा चला हमका। तोहे केतनी अकिलिया बताई बुढ़ऊ। ये मोटकी आज बधिया बैठा दई हमा। 500 रुपया जेबे में डारे रहन, बीड़ी तमाकू खाई जाती। महीना भर कम से कम हम चलाई लेत है। मोटकी तऊ कर्जा पानी करावा करत है। चली अब हम पहिले अपने बैंक अकाउंट से पैसा निकरवाई, तो मोटकी का हम झुलनी आउ का कहा तो झुमकी देवाई, सस्ते सस्ते चांदी का पायल देवाई दिया बे, कह दिया बे इनका लई लिया। हरिया मोटका ना निखरी हव कि ना निखरी हव? अब हम तैयार होई के साइकिल वाइकिल लइके खड़े हन, तब का जानी कहाँ घुसी पड़ी है। अरे झिनकू बापा, 2 मिनट रही जा, इतनी गोड़े में यहाँ चिरैया काटी था। देखे बहिनी, अपने जान कैसे शादी बियाह में जाए रही तो चिरैया गोड़े में काटी रही, जाए रही मार्केट, अब काटी रही चिरैया। ये मेहरियन का तऊ नक्शा नहीं मिली हुआ तो कहूँ जा कहूँ आता। ले झिनकू के बापा, हम आई गए तैयार होई के। चला फूलन देवी, तैयार होई के आई गई। चिरैया उरैया काटे कौन जरूरत रही? कहूँ नेवता हकारी जातू का? अरे बाजार इन तो जातू। को कहाँ का जात है? अरे कौनो पूछा पछारा से मतलब है परमिशन लिए से हमसे? बूढ़ी महतारी घर में बैठी, अब गुरछल्ला उड़ा जाए, दुई जने मेहरिया मनसवा। का है कहत रही अम्मा? अरे बाजारे जाइत रहन धनतेरस के सामान सुमून लावे। अरे सासू अम्मा, धनतेरस में सामान वामान लावे जाइत रहन, तोही तो कह रहा कि काली लाया अपन धनतेरस का सामान। तब वह झिनकू बापा का लइके जाइत रहन, अपन नहीं रही तो थोड़ा झोरा वोरा पकड़ लई, सामान सट्टा ज्यादा होई जाई तो। अरे बहिनी, अगर बुढ़िया जान जाए कि अबहिन हम धनतेरस खातिन अपनी खातिन कुछ सोने का सामान बनवावे जाए, तबहिन बुढ़िया कर दिए बवाल। हाँ, जरी के वही में राख सुलुग के होई जाई। हम ना बताउब बहिनी। का करी बहिनी, अपने बेटवा पतोह खुशी एका देखे नहीं देखी जात है। हाँ, और यह सासू होती तो कम से कम देख लेती हैं खुशी, लेकिन हमार एक सास चंडालिन कि हमार पंचन के खुशी देखी नहीं जात है इसे। खाली बस दिन भर काम धंधा करे रहो बस। मोटकनौ, ऐसी का मुँह करके कहो, का है बड़ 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 लगायो? अरे कुछ नहीं सासू अम्मा, हम कहित रहन कि जाई ले आई जा चूरा गट्टा, धनतेरस का अपन बासन वासन जौन कहो करहिया, चाहे चिमचा तावा भगवाना, जौन कहो जौन अपन ले ली, झाड़ू वाड़ू ले ली जाए, कुल झिनकुआ के बापा खर्चा करी घर का पूरा, जत्ता धनतेरस का सामान का है। पैसा वैसा नहीं मांगे है तुमसे, तो अपन जाई ले आई जाए अपन। अरे मोटकनी, तो कहत रही हम अपनी खातिन कौनो सामान सट्टा ले अउबे। अरे का लिए कहत है, झुमकी उमकी लिए कहत है, पाउजेब वाउजेब कुछु। लिया बहिनी, होइगा कल्याण। सोचित रहन कि बुढ़ंचा से बतउबे ना, झिनकुआ के बप्पा तो और बताए देहेसि। अब का होई बहिनी? मोटका, पूरी बात काहे नहीं बताऊ तू, का लिए जाइत है? अब बहिन हम लइके आई तो यहाँ अम्मा हमार कहा है कि देखा चोरी छुपका अपनी मेहरिया कहिया सामान गढ़वावत है, आ हमसे पूछे जाँचे कौनो मतलब ही नहीं ना। मोटकनौ, बताए नहीं देतू कि हम कुछ अपनी खातिन गढ़वावे जाइत है सोने का। मोटकौ, गदहियौ, लोले लाल की नानी हलवाई का पठिया, हैं? हमरे बेटवा कहिया पटाए पटाए दुनिया भर का खर्चा करौतू, झुमकी गढ़ौतू, झुलनिया गढ़ौतू, महतारी से ना पूछ ना जाँच, हमहिन से छिपौतू, हमार बेटवा कमाई लिलतू, हमहिन से छिपौतू है। मने हमसे पूछा जाँचे कौनो मतलब ही नहीं ना। धनतेरस के सामान तुमका लावे कहा तो धनतेरस का सामान लाओ जाए, बासन भड़वा जौन लावे, चिरैया, चूरा, गट्टा, झाड़ू, पोछा जौन लावे खो लाओ, लेकिन ये झुलनी झुमकिया को गढ़ावे कई दीस धनतेरस मइहाँ, ई कौन नवा रीति कब से निखरी आवा? अरे कुछु नहीं सासू अम्मा, बस मन रहा थोड़ा कि अब की कुछु लई लई, हर साल वह बस घरहिन गिरस्ती का सामान आवत धनतेरस मइहाँ। हमें पंचन खातिन कब्बो कुछु लीने नहीं जाते त्योहारी मइहाँ, तो लई लई तो कुछु झुमकी उमकी। तो वह सोचे ना, हमारी झुमकी टूटी गई, तो नहीं लई लई था, वह लोकल सोकल पहिने रही था। मुदा अब जौन तू कहियो जौन अपन करबे, अब नहीं मन है तो कौनो बात ही नहीं ना। बहिनी हमरे किस्मतिन मा नहीं, बस खाली घर मा नौकर की तरह काम धंधा करे रहा बस। तिनिक के खुशी आवत कि का जाने खुशी कहाँ उड़ी के चली जात। चल तू मोटकनौ, चलो। अम्मा ऐसे कहे ना, 500 रुपया हमारे जेब मा है, चल अपन धनतेरस मा जौन अपन करे के हुए शॉपिंग वॉपिंग अपन लई ले चले घर गिरस्ती का सामान, बासन भड़वा एक आधा लई लिहिसु। यहाँ तो मनई चम्मच कटोरी लइके चला आवत तउन। सही तो कहत हमार बेटवा, 500 रुपया मइहाँ जौन लिए को चूरा गट्टा चिरैया, अपन करहिया वरहिया लिए को, टूटी फाटी रही करहिया लई लिए, बदलाई लिए जाए। जाओ लोहे करहिया यहाँ वाली लिए जाओ, बदलाई के दूसर नई वाला लिहो। आ झाड़ू वाड़ू लई लिहो, ज्यादा कुछ खरीदे के जरूरत नहीं, दिया बत्ती लई लिहो। फालतू मइहाँ झुलनी झुलनिया गढ़ाई। जतने दे दियो मोटकना उनका लइके वतने साड़ी कपड़ा लत्ता हर त्योहारे में लीन जात है। गहना पहिने बिना दुबारी है। मने हियाँ मेहरिया सब लोकल सोकल लपेटे रहती, को पहिनत है? सोने का गढ़ाए गढ़ाए धर लियो, खाली बक्सा से आवे तो सब धरे का धरे रही जात ही। लोकल सोकल डाल लीन करो 20-20, 10-10 रुपया वाले, फालतू में ये पैसा खर्चा खराबा ना करो। घर दुआर खड़हर परा, कहित की छपरा वपरा हटवाए के अब की स्लेप विलेप डरवाए लियो तई घर वर बनवाए के, लेकिन इनके झुलनिया झुमकन से छुट्टी मिले तब ना पैसा बचाई। अच्छा ठीक है सासू अम्मा, हम ना लेबे, मगर अतना ना सुनाओ सासू अम्मा। कौनो बात नहीं, चला झिनकू के बापा। ले आ जा अपन सामान सट्टा जौन लावे के होए, फालतू फिजूल खर्ची ना करे मार्केट मा। झिनकू के बापा, तुमका बतावे के नहीं चाहता रही अम्मा से, जरूरी रहा बताऊ बारे लाए के दई देतू हमका, देवाई देतू, बुढ़ंचा से बताई दे सब लोकल आए। हाँ मोटकना, हम अपनी अम्मा से हम ना छिपाई पाउबे, लोकल बताई दई। रुपया कर्जा पानी करके तुमका गढ़ाई झुमकी झुलनिया, तो अम्मा से बताई सब लोकल आए। चलो अच्छा, फालतू खड़े खड़े बकवास ना करो, चलो। सारी धनतेरस सब खराब कर दिया मूड। सोचा ना कि धनतेरस में यहाँ कुछ लई लिया भाई। छोटकौना मंझिलौना कहत रहा छोटकी मंझिली खातिर कुछ गढ़ावे कहिया, तो हम सोचन हमहू लई लई कुछ। हमें किस्मतिन में बदा नहीं, ई घर मा खाली बस नौकर की तरह काम करे रहा बस ही।